2 घंटा होइ गए ढूंढत वन्हे। सबेरवे खाइ लिहिन ही और कल्ले से निकरि गा हैं। घर के कौनो टेंशन नाई है वन्हे, का बनत है, का बिगड़त है, कौनो मतलबे नाई है। बस खाइ लिहिन ही और कल्ले से निकरि गा हैं। कलिहाँ सझवे के सिलेंडर खतम भा है, उन्हें कहेन कि सुबेरे जाके सिलेंडर भराए लायो। हो ल्यो बहिनी, खाए लिहिन ही एक थरिया, खाए के बाद में उनके कौनो अते पता नाई है, कौने देश दुनिया में घूमत हैं वह। अरे तो हाँ, कहूँ आज मिल गए हुए ना दारू वारू पियत केहू के संगरी, तो हाँ, तो उनके दहिये का बूझी आज, ऊपर से निचवा तक ही बेलनवा से आज उनके दहिया सार दिया अच्छी तरह से। अरे बड़की जिज्जी, ई कहाँ बेलना लइके जात हिउ? बेलनवा कुकुर तो नाई उठाए ला रहा खेतवा में, उहे छोड़ के लइके जात हिउ? अरे नाही ललका बहिनी, उहे झिनकुआ के पापा के हम ढूंढत रहेन, इहे बेलनवा लइके। मिल जाते तो तनी भर दहिया सार दीत वनिके। बहुत थक गा हुइहैं ना, सबेरवे से घूमत हैं। अरे बड़की जिज्जी, बेलना सारी जाला दहिया कि तेल से सारी जाला, तेल लगाई के? अरे ललका बहिनी, हमार काम उल्टा है। हम पहिले बेलना सारी ला, फिर ओकरे बाद में तेल और हल्दी बाद में लगाई ला। इहो बात है बड़की जिज्जी। हाँ ललका बहिनी, हाँ, हम ऐसे करीला, जब ज्यादा कचाई जाइला ना झिनकुआ के पापा से, तब ऐसे करीला हम। ई बताओ ललका बहिनी, कहूँ देखे हो झिनकुआ के पापा के? नाही बड़की जिज्जी, हम तो उन्हें नाई देखे हन सबेरवे से आज। अच्छा ठीक है, जाइत है वही बगियवा में देखि आई, के जाने वहीं बैठा हुए। हाँ जाओ बड़की जिज्जी, देखि आओ, हमहूँ जाई है खेतवा में खाद फेंक आई अपने। न जाने कौने देश दुनिया में आज चला गा है, कौन बिल देख के वही में घुसि गा है। अरे तो हाँ, एक बाजी अगर भेटाई गए ना हमसे आज, जितना परेशान करे हैं, कुल यक्के बाजी कसरिया निकाल लियब। ना निकाल लिहन कसरिया ना, तो हमहू फलनवा के बिटियवा नहीं। अरे का भे बड़की जिज्जी, काहे इतना परेशान हिउ? अही बेलना होलना लइके कहाँ घूमत हिउ? अरे ना पूछो बहिनी, हमार तो एकदम से जीव जरि गा है झिनकुआ के पापा से। जाने थिउ, सझवे के सिलेंडर खतम होइ गा है, उन्हें कहे रहेन कि सबेरवा के जाए के पहिले सिलेंडर भराए लाओ। हो लियो बहिनी, सबेरवा के खाना बनाएन लकड़ी पे, खाए के बाद में सबेरवे से निकला है, अबहीं तक कौनो खोज खबर नाई है, पता नहीं कौने देश दुनिया में चला गा है। अरे बड़की जिज्जी, जाने थिउ, तबनवा हम जब यह खदिया भरे आ हनिया ना, बड़कू के और सुखे के और छेदी काका के और दुई मिला और रहे संघरिया में, वन्हन के हम नाई चीन्ही था बड़की जिज्जी। सब जने के वही वरियन जात देखिए हन। यही वरियन गा है दखिना बहिनी? हाँ बड़की जिज्जी, कुल जने ही वरियन गा है। रहि जाओ, आज खाली भेटाए जाए हुए हमसे, आज बहुत जीव जार दिया है हमार। ई सुखवा आज कान कौन मेर पत्ती बाँटत है, अक्को पत्ती हमार लागत नाई ही। हमरहू लगा आज ढंग के पत्ती नाई आवत ही। आहा, आज यह पत्ती हमरे आवत ही मन लायक। यक्का बाद बेगी के सिवा कौनो पत्तिये नहीं आवत ही हमरे लगा। इतना बढ़िया बढ़िया पत्ती आज आवत ही हमरे। अरे बनवारी भइया, पिछवा तनिक भर देखो। का रे सुखवा सारे, पिछवा का देखी हम? इतना बढ़िया बढ़िया आज हमरे पत्ती आवत है। अरे बनवारी भइया, पिछवा भौजी खड़ी हिन। अरे बाप रे बाप, मोटकी हमार मुड़वा फोर दिहिस, पता नहीं कौने जन्म के बदला लियत ही हमसे। सारा दिन कहि दियो लखेरन के संगरी खाली ताश खेले का, और घर के कौनो काम करे के न कहो। मने हम कलिहा कहे रहेन कि सुबेरे जाए के सिलेंडर भराए लाओ, गयो भरावे? सिलेंडरवो खतम है, लकड़ियो खतम है, खनवा केथुक बनाइब, केथुक बनाइब खनवा बताओ? नाई उठो चुपचाप, चलो घरे। चुपचाप जाओ, सिलेंडरवा भराए लाओ, यही में भलाई है तार, बताए दित है। ये सही बात है, सिलेंडरवा भरावे के तो हम भुलाए गए रहन। अच्छा जाइत है, जाइत है, भराए लाइत है, जाइत है हम।